अरे बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई। त पतवा मा बूढ़ा बड़ा गुण बाटई। ओ बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई। त पतवा मा ये बूढ़ा बड़ा गुण बाटई। अरे संझा सबेरे जौ तपबू तू तपता, बूढ़ा तपबू जौ तपता हो, तपबू जौ तपता। अरे जूड़ी बुखार सब होई जाए लापता, होई जाए लापता हो, होई जाए लापता। अरे यही रे बुढ़ौती कई टानिक आटई, बड़ा गुण बाटई, बूढ़ा बड़ा गुण बाटई। त पतवा मा बूढ़ा बड़ा गुण बाटई, बड़ा गुण बाटई हो, बड़ा गुण बाटई। त पतवा मा बूढ़ा बड़ा गुण बाटई। हे बूढ़ा, खाली यह तपतवा तापी के पेट भरे वाला बा? अरे खाना वाना भले कि ना आज कुछ घरा मा? अरे बूढ़ा, काहे इतना गुस्सात हया? खाना वाना तुहिन बनावत ही, हम काव करी तो? जाइके बनौती नाय? हाँ, अरे ई तो तोहार ड्यूटी है खाना बनावे वाली, हमका काव कहती है? हाँ काकी, जा कुछ बनावा बढ़िया आइटम आज, हमहू यही खाब तोहरेन घरा। सुखाओ हैया काटो, तुमका आइटम नहीं, अब पे बम खवाई दिया। आइटम खइहैं हैया काटो। अरे बाप रे, छेदी काका, ई काकी काहे इतना गुस्सात है हो? झगड़ा वगैरह केहे हा का? नहीं बे सुखा, झगड़ा वगैरह तो नाहीं केहेन हम। तब का होई गा बा इनका काकी का? चुरैल उरैल तो नाहीं पकड़ लेहे बा? अरे बूढ़ा, का होई गा, काहे इतना गुस्सात हया? आ जा खाना बनावा कुछ बढ़िया आइटम। लाओ ही तब तक लगे बैठ के खावा जाए बढ़िया मजे से। का बनाई बुढ़ऊ, का बनाई? घर में कुछ बाय ना, आलू बा, ना भंडा बा, नून बा, ना तेल बा, का बनाई? तोहार वह खोपड़िया काट के बनाई दी? अरे बूढ़ा, खोपड़िया हमार बनाऊ, तू जस बात कर दिया। अरे हमार खोपड़िया कौनो कोहड़ा थोड़ा हुआ। हाँ, तो कलिहा रतिया के बताई देहे रहन के सब्जी पाती कुछ नाई ना घरे में। जाके ले आ राशन पानी, ले आ कुछ, बैठ के ही तब तक तापता है। अरे हो देखा बूढ़ा, का बताई, दिमकवा से उतरि गा, हमें तो ध्यान ही नाई रहा। या भगवान, तो पहिले सुध करवावे के रहा भिनौखवा हमें। चला गा होई तो राशनवा दुकनिया पे ले आई राशन पानी। चल बे सुखा चल, कोटा ऊपर से फ्री वाला राशनवा जौन बटत बा वहीं ले आई। अरे काका, राशन पासन बटी गवा, 2-4 घंटा के ताई खुला थे सबेरवा। 9 बजे वाली बा, हुआँ राशन नहीं, कटहर पउबा। अहो, धत्तेरी, का बा, का होई बे सुखे? का होई, का होई, हम ना जानी, जाने बुढ़ऊ। दिना भर भूखी पियासी ना रहब। सती सावित्री के बरत ना रखे के बा हमार। तो चाहे पानी पी के रहा, चाहे जैसे रहा। हमारी ताई जाए के गल्ले मा से, बाजारी मा से दुइ पत्ता चाट और चाउमीन लेके आवा, हम वह खाई लेब। ए, चाट चाउमीन? अरे वाह बूढ़ा, बहुत बढ़िया अकिल बतावत है। मतलब बुढ़ऊ पानी पी के ताके, बूढ़ा चाट चाउमीन मांगे, हैं? अरे काकी, चाट चाउमीन खाए तो बहुत आगे रहती भाई। अरे मेला आवे वाला बा, खिचड़ी के चल के मेला में ही खाई जितना खाए को है यहाँ। कहे था ई सुखवा हैया काट दे आपन, ई खियासी ना ना पेरू हमरे आगे। नाही तब ते निखारब लाठी, यही लाठी लाठी मार के गिराई दिए हैया काटो, खोपड़ी ओपड़ी फाड़ डारब। वैसे हमार मूड खराब बा भूख पियास से, मजाक करे बैठा है तू, पूरी। अरे काकी, हम तो बस दुई बात बोले, तू तो लाठी चलावे पाई गई। अपन भलमनसी चाहिस तो हमसे बोली सुनो आज। एक हमारे खोपड़ी बा खून सवार, जेका मिल जाए, जे मिल जाए, वही हम कचर दिए। अरे छेदी काका, काकी कंट्रोल करे, नहीं तात तो भद्दरा बजा लिया। हाँ चुलबुला माई, यह बूढ़ा बैठी है, यही बुढ़िया के पलझा जानिस। आज मंगनी मांग के काम चलाए लिया जाए, बिहान त नेवता हइये बा। बूढ़ा से बढ़िया बढ़िया मीठ मीठ बोल के अब मंगनी मांग ले, कुछ न कुछ जरूर बनाए होइहैं बूढ़ा। हाँ, हाँ, रहि जा, चुलबुला बप्पा, रहि जा। अरे काकी, ए काकी, ई कवनिया भतार काटी टाकी टाकी करेला खपड़िया पे? अरे बूढ़ा, चीन्हत नाय हवा जिया, बनवारी हुए, उनका दुलहिन हुए। अरे काकी, तू हमही का चिन्हबे नाई करती है, जा काकी। लागत बा ठंडिया तोहरे दिमागवा में घुसरी गई बा। सठियाई गया। अरे काकी, पाए लागी, हम बनवारी पांड़े। और बताओ, का हाल चाल बा? अरे वाह, तब तो लाइट के तापा जात बा, हैं? लागत है खाना पीना होइगा, हैं? अरे बनवारी भाई, चुप रहा यार, झूठ, काकी मुँहे ना लागा। ए सारे सुखऊ, काहे ना बोली अपने काकी का? इतना मानी थी अपने काकी का। सारे का थोड़े काकी हुए, हमरा काकी हुए। ए हमरे छेदी काका, हमार काकी, कितना नीक मनई है ये दोनों जने। जान लिए पूरे गांव में इनसे बढ़िया बुजुर्ग, इतना ईमानदार, इतना सच्चा, इतना सच्चे दिल के मनई पूरे गांव में, पूरे टोला जोहार में ना होइहैं। ए सारे बोला, अब लागत बा तोहरन दोनों जने के भात धरा बा। अरे यार, का भाई देश भर एक परपंच कराता है? कावन काम बा हो बनवारी लोटा, ई का बा कटोरा उटोरा लइके आए दोनों परान? अरे कुछ ना हो छेदी काका, वो हमरे घर राशन पानी खतम होइगा रहा ना, तो हम कहेन अब कहाँ यार, कोटेदार के दुकानियो बंद होइगा होई, चली कुछ छेदी काका तोरे घर बनाए होई, चली कुछ मांग वांग लाई, अब संझक जाब बिहान तो लै आउब राशन पानी, फिर बनाउब आराम से, इमरजेंसी में कहाँ मिलत हो। यार तो भैया हमारे घर में कहाँ राशन पानी बा यार, गरीब मनई। अरे छेदी काका, झूठ ना बोला, जानत हई खाना पीना खाए के बढ़िया मजे तत्ता तापत है सब। लागत है काकी आज कोनो बढ़िया आइटम बनाए रही ना। अरे चुलबुला माई, तहूँ कुछ बोल, बूढ़ा के मनाओ, मांग जल्दी। अरे काकी, ला कुछ बनाए हुआ जौन दे दिए तो ही कटोरा में, हमरे सब की तीन मनई है। हाँ काकी, अरे जा लो ना, बस एक कटोरा या फुला फुल जाइए, बस उतने में खाई लिया जाए तीन मनई। कहत हई हमार खपड़ी ना खराब करे दुल्हनिया, चली जाए हियाँ से, हमार दिमाग वैसे घूमत बा। अरे काकी, घूमे टहरा बाद में जायु, ला पहले जौन बनाए हो दिया, का बनाए है? तो आज बाटी चोखा तो ना बनाए है, हैं? बाटी नहीं, बटल्ला बनाए है। काकी, ए काकी, झूठ ना बोला, जा रही है, बाटी चोखा बनाए है आज, हाँ। ओ दिया, ये कटोरा भर के दिया, हमरे सब खाई। इतना नीक बनाए है, लावा देखी तो हमरे सब बाटिया चोखा तोहार कैसे बा। आहा, लावा काकी दिया, देखा हम अपने घर पकौड़ी सकौड़ी बनाए तो तुम्हें दी थी खाए का। ए यार बनवारी, अरे दुलहिन चली जाती, काहे हियाँ परेशान करती है बूढ़ा का? ए, तू चुप रहता यार छेदी काका, हम अपने काकी से बतियात हई ना। या काकी, तब तब बाद में ताप लिहू, तो तब तब ना उड़ी जात बा कहाँ, हाँ। ए, जल्दी ले आओ बाटिया चोखा जौन बनाए हुआ, दे दिया हमारे सबका, जाए हमारे सब अपने घरे खावा जाए, सबेरे से कुछ ना खाए है हमारे सब। हाँ, हाँ, काकी लाओ जल्दी जानी, भूख प्यास से हमार जीव अकुलात बा। अच्छा रही जा, रुका लावत है, दियत है तोहरे सबका बाटी चोखा। हाँ, हाँ, जा काकी जा, जल्दी लेके आओ घर में से निकाल के। अरे, अरे बूढ़ा, कहाँ जाती है? ए, चुप रहते बुढ़ाऊ सारे, या कटोरा में तोहार घरा नाई खाई लिया था ये वैसा। अरे बैठा चुलबुला बाबा, बैठा तब तो ताप लिया तब तक। हाँ, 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 ला ताप ली, हथवा गोड़ा हमारो जुड़ाई के बा। ए बनवारी बेटवा, दुलहिन तोहरे सब समझत काहे ना यहाँ बतिया? ए छेदी काका, बे तनऊ न करा। ए, एक दिन के बाटी चोखा खवाई दिहे, तोहरे घटी न जाए। अरे यार दुलहिन। बुढ़ऊ सारे हमारे घरे पकौड़ी गुलगुला छना सारे आए पहुँच जात है नेपाई के। सारे तोहरे घरे एक दिन आई गए मंगनी मांगे तो सारे तेज भरे के नौटंकी करता है। ए बनवारी बेटा, समझत ना है यार बतिया तू। अरे छेदी काका, चुप रहा हो तू। हाँ, खाई दिया ना सबका बाटी चोखा। काकी खवाई दई है बढ़िया वाला। अरे सारे सुखा तू खाइस बे बाटी चोखा का? बनाए रहन काकी। लागत है सारे भर पेट खाए है इस तय। हाँ, हाँ, ओ बनवारी भैया, हमरे सब तो खाबे करे है। अरे चर्चा दाई दुद्दू ओ सारी खाएन। अरे काकी, बाटी चोखा चाहे जवन आइटम बनावत हिन, एकदम बहुत बढ़िया बनावत हिन। आज तो मजा आ जाए खाए में। ठीक बा, खाए दुलहिन, अब खाए लिया जाए तोहरा सब बाटी चोखा। हाँ, वाह, देखाए गइन काकी। हाँ काकी, ले चोखा बटिया, लावा, लावा दिया। कटोरा लाए है अपने घरे से भर दिया। ए, लिया हैया काटू चोखा बाटी खा। ए, लिया, लिया। अरे, बोल भाई, हो। अरे,